ए दीदी। का छोटको? हे ला जल्दी जल्दी काट ला, एक ठी बात बताई। बतावा। हमार ना बहुत पानी पूरी खाए के मन कहत बा। तोहर पानी पूरी खाए के मन कहत है? कब्बे से हमरो मन कहत, बता दी, बता दी, पर बतावत नाहीं रहे। का भा? हमरो बहुत मन कहत चाट खाए के। हाँ, चला जल्दी जल्दी कटवा लेवा जाए और फिर अम्मा से कहवा जाए। अरे, कब से एका के रखा था, जल्दी से कुल पलट दा। अच्छा। पलट दा। अरे, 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 हे दुलहिन। का अम्मा? अरे बाप रे बाप, काहे इतना गलत काम करत हऊ तू? का इतना वजन उठाए हो? भगवान इतना दिन के बाद खुशी के दिन हमें सुनाए हैं ना, तू काहे इतना वजन उठावत हऊ? तू दुनू जनी पगलाई गई हऊ का? अरे अम्मा, हम कहेन पियजे कट जाए, रखाई जाए जल्दी से ही बाहरे परी है। हम काट लेब, हम रख देब, लेकिन तोहन सबके ना उठावे वजन फोजन। तू सब काहे इतना गलत करत हऊ? अच्छा ठीक बा अम्मा, अब ना उठाइब इतना वजन। हाँ। अरे अम्मा, तू कितना काम करबू? सोचली जे बैठे बैठे लावा काट दे पियजी। हम उठाई लेब, हम काट लेब, हम धई लेब, लेकिन तोहन सब भगवान इतना अच्छा दिन केहे हैं, तू सभी आपन आपन जीव आराम से रखा, आराम से डोला हिला, आपन आराम से खा पिया, जितना काम बा हम कुल कई लेब। हे तोहन सब अम्मा, काम ना करे एक बात कही? हाँ। छोटको का ना बड़ी मन कहत पानी पूरी खाए का। कवन बहुत बड़ी बात बा, हम जात है पानी पूरी आन दे। अच्छा ठीक बा अम्मा, आन दुआ, तनकी पनिया ज्यादा मांग लू। ए अम्मा, ठीक है। इनकर ला देबू, हमरो लियाई दू, हमरो के मन कहत बहुत चाट खाए का। तोहरा मन कहत चाट खाए के? हाँ, अम्मा। हम चटियो लेत आई। ठीक बा अम्मा, खूब बढ़िया के बनवा के लेके आओ, गरमे गरम। ठीक है, ठीक है, जात है हम बनवाए के बाजारे से अपने हाथे लेके आई। ठीक बा अम्मा, लेके आओ। हाँ। चला छोटको। दोनों जनी कायदे से खा पिया, अपन सेहत अब पानी पे ध्यान दे। ठीक बा अम्मा। हाँ, कहिए भगवान उ दिन करही कि हमरे घरे में बधाई बाजे, हमार खुशी पूर होए। हमरे बहिनी लोग के भगवान इतना दिन सुनाए हैं, हमार इतना आहक हमरे बाटे का, कहिया नवा महीना पूर होए, कहिया हमरे आंगन में बधाई बाजे। जात हई बजारे, जात हई, उनकर चाट खाए के मन कहत, चाट लेत आई और उन्हें पानी पूरी लेत आई, दोनों जनी खाई लें। भगवान इतना अच्छा दिन दिखाए हैं, जवन जवन मन कहे इनकर सब तवन हम करब। कुछ ताकत के लेत आई, अच्छे से सब खइहीं पीहीं, तबे अच्छा अच्छा उनके सब पड़गल लड़कियाँ होइहीं हष्ट पुष्ट। हे दुलहिन, दुलहिन हो, एके झोला लेके आवा ता। का अम्मा? एके झोला लेत आवा। अच्छा अम्मा, लेके आवा। झोलवा लेके आवा हे दुलहिन, जाई बाजार। लेके आवत है। हाँ, हाँ। ला अम्मा झोरा। का अम्मा, झोरा का करबू? जात है बाजारे। सब्जी आने का? हाँ, सब्जी ले आई, जौन तोहार सब मन कहे खाए पिए के ले आई, जौन हमारी इच्छा कहे अपन और लेत आई कुछ। ठीक बा अम्मा, जा, हम जाते तनी नाश्ता बना ले, जाते। ठीक है, जा, बना ले। घरे में इतना गर्दा भवा ना, पोछा मार दी, पूरा साफ होइ जाए। इतना गर्दा ही गर्दा, तुरंते पोछा मारा, तुरंते होइ जात है। एक जनी हमरे अम्मा हैं, इतना डेरात ही, पतोहू काम न करें, पतोहू काम न करें। जैसे लागत बा हमरे सबके नोखे लड़किया होत बा। इतना इतना लड़किया होइ गइन सबके, इतना बड़ा होइ गइन, हमरे लड़किया होत बा, पोछा न मारे। मार दी ना जहीं पे बिगड़बो करही कौनो मारी से। सहिया से बेसी बेजोड़ लगे देवरा, गाल छुके गोड़ लागे देवरा। अरे, अरे दुलहिन, ई का करत हऊ तू? ऐसन जिन करा, तोहे हम चली गए तनकी बजारे का, कि तू लागू दन से पोछा मारे। अरे अम्मा, मारे गर्दा उर्दा पड़ गरा, हम कहन लावा साफ कर दी, कोनो दिक्कत ना हो। तू आराम करा ना, तू खाली अपने खाए पिए भरे के टहरे के टहरा करा बस। अरे अम्मा, इतना ना टेंशन लेवा जात जितना तू लेती है। अबे कई महीना जाए दे, जाए दे। तू रहत पोछा ओछा मारे, हम पोछा मार लेब, हम झाड़ू मार लेब, हम खाना बनाई लेब, तू कुछ जिन करा, चला आराम करा, आवा बैठा। अरे अम्मा। बड़की कहाँ गई? बड़को दीदी घर में बाटनी। ए दीदी! कुछ करत त ना है इनका? नाही, लेटी नहीं नाश्ता उस्ता कर। क्या मैं इनके पोछा ओछा मार दी, गर्द पड़ा रहा। आवा दीदी! नहीं आवा। का बा छोटको? हे अम्मा बुलाए हैं। का बोल अम्मा? अरे आए के बाजार से? च्यवनप्राश लेता है, लड़किया के सेहत सही रहे के खाए से। ला, आधा हमका दे दो। हला, ई पाउडर पिया करे दुनू जनी। लड़का के विकास करे भी नहीं, पाउडर डॉक्टर देहन है। अरे अम्मा, पेटवा में विकास करे, बहरवा का करे? पेटे में सही रहे ना, बाहरे निरोगित रहे। अच्छा। नहीं तो पेटे में ना सही रहे, बाहर में रोगान रहे। सही करू अम्मा। हाँ, हला, देखा। ले दीदी, तोहार चाट। चाट हौ। अरे। ला, तोहार पानी पूरी। अरे अम्मा, हमार इतना तेज पानी पूरी खाए के मन कहत, हम सोचते पाई जाई, कितना जल्दी पाई जाई, कितना जल्दी खाई ले। हाँ, ए तब जा अम्मा, खाई ले जा दुनू जन। खैलू है कि ना? हमार जवन मन कहे हम खाई लेबै ने, तोहे सबके जवन इच्छा कहे तू हमें बतावा कर। अरे लेकिन अम्मा, जानती न खाए हों त तनकी तनकी खाए ले। नहीं, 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 हम ई कुल ना खाई। तोहार लावा सब सब्जी उब्जी धई दी। हाँ, धई दे। एमे चटवा रख दे, देखा गिर गई। दुनिया में अपने सास केउ खोइहैं ना। सही कहा, तू अपन सास बहुत मानत है। धइ दे, धइ दे। हे अम्मा, अगर चटवा ना खाए होबू तो तनकी चला तोहू चाट ला। अरे, ये चाट हम नाहीं खाई, हम तो गए बजारे में ना, ठंडा ठंडा पिए है। अच्छा अम्मा, ठंडा पीने, हमने के ना लाऊ का ठंडवा? तो तोहर सब की मन कहत रहा, हम कहे दुलहिन जवन बताए हैं तवन लेके चली। चला ठीक है अम्मा, कल ले आ दो। चला ठीक बा अम्मा, फिर खाना में का बनाई? जवन तोहर सब की इच्छा कहे दुलहिन। चला ठीक बा। पसंद का खाना बनावा करा। बना लेते हैं। अरे हे दुलहिन, हे सुना। का भा अम्मा? तू खाना का करे बनवे जात हो, परेशान होबू, खड़ी रहबू, तोहरे दिक्कत होए, रहे दे, हम खाना बनाई लेबै। अम्मा हो, कहा तो चूल्हा नीचे उतार के बैठ के पीढ़ा लगा के बनावा करीन जा। नहीं, नहीं, हम खाना बनाई लेबै। तू सब भगवान करें अच्छी तरह से रहत जा, आपन आपन सेहत खाली ध्यान दे। ठीक बा अम्मा। अम्मा बहुत नीक है ना। आओ। चला, चला, हम खाना बनाई लेबै, तू सब काहे परेशान हो? हमरे पेटवा में कैसे पिरात बा हमरे। अरे माई हो। ए अम्मा! अम्मा! का दुलहिन, का भा? अरे राम, अरे राम, का भा दुलहिन? अरे दुलहिन। अरे अम्मा, पेटवा में बहुत जोर से पिरात बा। कुछ उठा उठा त नाहीं? नाहीं अम्मा। तब उठा, उठा, चली देखी। चला तनके डॉक्टर देखाई। अरे अम्मा, एम्बुलेंस बुलावा, हम जाए ना पाउब। अच्छा, उठावत है ना, चला, एम्बुलेंस बुलावत है, उठा, उठा, उठा। अरे अम्मा। अम्मा। अरे, अरे दुलहिन, तनकी लेटा, लेटा, देखी कैसन बड़की चिल्लात बा। तनकी देखे आए। आए दुलहिन, आए। अम्मा, जल्दी आवा। का दुलहिन, का भा? अरे राम, का भा? बहुत पिरात बा। पेट पिरात है, अरे राम हो राम। भगवान बहुत निक दिन तोहार सबके केहे हैं। अम्मा, जल्दी बुलावा, डॉक्टरी लेके चला अम्मा। चला, चला, एम्बुलेंस बुलावत है, चला दुलहिन। हाँ, अम्मा, जल्दी एम्बुलेंस बुलावा। उठा, दुनू जने के लिए संगे चला, चला। छोटकी, छोटकी कैसन चिल्लात बा? उहो के दर्द होता है। अरे अम्मा, दुनू जने के लागत एक के दिन। दर्द होत बाटे, छोटकी चिल्लात बा, चला तो हम दुनू जने के संगे लिए चला। अरे हे बेटवा। का माई? दुनू दुलहिन के बहुत तेज दर्द होए शुरू भवा। हाँ। हाँ, जा जल्दी एम्बुलेंस बोलावा और लियाई के जा। जल्दी करी ने। हाँ, हाँ। तुरंत एम्बुलेंस भाई, रुक, हम फोन लगावत हई। लगावा बेटवा, लगावा, हम जाई उन्हन तैयार करी। ठीक बा, जल्दी तो तैयार कर, हम फोन लगावत हई। हाँ, जात हई। हाँ साहेब, जितने जल्दी से जल्दी हो सके हम लोकेशन भेजे हई, आप ही लोकेशन पे आ जाएं। ए छोटकी, बहुत पिराए लगल, आज हम ना जानत रहली है। अरे अम्मा हो, अम्मा कहाँ चली गई दीदी? पता नहीं कहाँ गई, सब बुलावे गई। अरे दुलहिन, तनकी तकलीफ। का तकलीफ सही, हमसे तकलीफ ना सहत बा अम्मा। धीरे धरा, धीरे धरा, आवत एम्बुलेंस बुलाए। लगा तो गोड़, हाथ, पैर कुल पेटवा में चला बा लड़कवा। हमार तो लागत बा डांस करत बा। संतोष करा, संतोष करा। इधर जात बा, इधर से इधर जात बा। अरे बाप रे। लागत बा ही होइ जाए का दीदी? अरे ऐसे मत कर रानी मोरी। अब जौन मिलेला ना, जौन पैसवा मिलेला लड़कवा ओए पर न मिली, होइ जाई तो। अरे दुलहिन संतोष करा। आई जात गाड़ी, गाड़ी आई जात। अरे। भाई रे, का? एम्बुलेंस आई के बाटे, जल्दी कर, ले चल भौजी के और आवे के। ले चल भैया, ए देवर बबुआ, अगर पैसा वैसा के जरूरत हो तो अपने भैया से फोन करके मंगाई ले। पैसा के जरूरत ना, पैसा बा, लेके चल फट से। पता नहीं डॉक्टर ऑपरेशन करी कि नॉर्मल पैदा करी। रुका दुलहिन, रुका, एक जनी बैठाई के आवत है, तब तोहन लिया चलब। रुकी रह। अरे अम्मा। आराम कर, आराम कर, हम लेके आवत है। छोटकी। रुकी रह। चला दुलहिन, चला, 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 बड़को के बैठाई दे है, चला तोहूँ आराम से, आराम से चला, आराम से। चला। हे भगवान, आज हमरे पतोहू रानी जैसे गए हैं, वैसे ही अच्छा दिन सुनावा भगवान। बहिनी लोग का हमरे अच्छे अच्छे से दिन निमकावा। हे भगवान, कब हमरे भैया का अच्छा दिन सुनाए। हे, फोन आई गे। हेलो। हेलो माई। हाँ भैया। अरे हम कहे हमरे मेहररुआ के बेटवा पैदा भा, भाभी बिटिया पैदा भा, खुशखबरी बा। हाँ भैया, बड़की कुलच्छिन रहबै किही लाल। इतना दिन से ना ओकर गोड़ भारी होत रहा। छोटकी आय, छोटकी लक्ष्मी हो, लक्ष्मी। हाँ माई, सही कहत हई। हाँ भैया, छोटकी के भाग दौलत से बड़की के सुनान भगवान देहेन, लेकिन देखा उ लक्ष्मी है, भगवान ओके लाल देहे हैं। ठीक माई, रखा भाई। रखा भैया, रखा। हाँ, बड़की हमार ना कुलच्छिन है, इतना दिन से आई रही है, कभो भगवान ओके सुनाए ना निक दिन। सुनैबो केहन तो बिटिया भई। हमार छोटकी जौन हौ, लक्ष्मी हौ, लक्ष्मी। भगवान देखा कितना निक दिन उनकर किहे हैं, लाल भव लाल। हे भगवान, ऐसे भगवान दिन लगाए रहा हमरे छोटकी के। हे दीदी, देखत ही तोहार चेहरवा उतरा उतरा लागत बा, टेंशन न लू, बिटिया बेटवा त होत हिन। हाँ बहिनी, सही कहत हो, बिटिया बेटवा त होत हन, बाकी का करी, तबीयतो ना ठीक बा। और कहत है बहिनी कि भगवान से मनावा हमन के नॉर्मल बच्चा होइगन। हाँ, ई तो ऑपरेशन हो त बहुत पैसा कौड़ी लागत। पैसा कौड़ी जौन तौन गत होइ जात एकदम। हे भौजी, टेंशन जिन ले, बिटिया बेटवा होत हन, तोरे बेटवा फिर होए। नाही देवर बबुआ, ई बिटिया भइल बा, एक हमका बेटवा औरो चाही। वो तो कहा थी बेटवा होए, टेंशन जिन लेते हैं। ठीक बा, जब कहा थे तब ठीके बा। बिटिया बेटवा बाटा थोड़ी रहतिन, सबके बिटिया बेटवा तो होतिन। बहुत रोवत बा ननकी हमार। भगवान हमें लक्ष्मी, हमार छोटकी दुल्हन लक्ष्मी है, लक्ष्मी। पोता हमें दे दिहिन। ई तो भच्छमी है, भच्छमी है। काहे हमका फेंकत हो? ला तोहरे पोती भइल बा। पोती भइल ले रहा। बहुत खुशी के दिन ना आइब, ले रहा, ले रहा, लेके चला, हम चलत हई। चलो दुल्हन, हमार लक्ष्मी है। ए, तू तो भच्छमी का जानी कहाँ बैठा आई रहे। ऐसे मत कहा अम्मा। चला दुल्हन, चल, आराम से सो जा, बैठा, आराम से, आराम से, धीरे से, हाँ, सो जा, हला, यहाँ सो, यहाँ, सो जा। ला भाई, एक देखत रहा। चला, खड़ी है वो। इन्हें कहा था उतला ही चल के सोई जाई। अरे, मैं चल देखा, मालूम देत बाटे 27वा के हैं। अरे माई हो। ए, सोवाई ही। सो जा, हमें दे। बैठा। सो जा। अरे अम्मा, कुछ बिछाओ ना, हमार बिटिया गड़ी। कुछ न गड़े, सोवा। तो सोई जा ही बगल में। सोई जा। अरे अम्मा, गड़ी हमरे बिटिया के। अरे सोई जा तो हूँ, सोई जा, गड़े न गुड़े। चला, आराम करा। जा अम्मा, इतना अनर्गल करबो हम ना जानत रहली। हमार बिटिया आउते दुनिया में, तुरंते तू हमका बदल देलू कि हम निक नाई बाटी। अगर यही करे के रहा, पहिले करे होती तो हमहू जाने होइत। पहिले इतना खियाऊ पियाऊ, इतना प्यार करू, इतना हमका आराम देहू, और आज हमरे बिटिया हो गइल त ऐसे ठुटई खटिया पे निखारे सुता देलू हमरे बिटिया के। कह दे बिटिया, तू हमरे गोदिए में सो। उठा दुल्हन, उठा, दाल पी ले। ला, आराम से बैठ के दाल पी ले, फायदा करे। अरे मम्मी, हमन बहुत नमक हौ। पी ले, आराम करे, दर्दिये दूर होइ जाए। सोई जा, धीरे से सोई जा। दीदी भले बाटी? हाँ, भले हैं। दाल वाल दे उनका? अबे ना दे है, जात है देवे। दीदी दाल पियत हैं, पिए ले चलिए के हैं तोहर दीदी। माई, बिटिया पैदा करके बैठी हैं, बिटिया पैदा करे से भल त बल्कि वैसे ही रही होतिन त ठीक रहा, बझनिया ही रही होतिन त ठीक रहा। इतना दिन पर कैसे भबऊ किया त बिटिया, इनकर चाल बा दाल और सोठ पिए के, दे देत है पानी पी के पराई। ला, ला पानी पी ले। का अम्मा? पानी पी ले, नटई सींच ले। हे अम्मा, भूख लागल बा हमका। भूख लाग बाटे, चला, जब बने त मिले, सोवा। ए अम्मा, तनी डॉक्टर बताए रहे ना, दाल रोटी खाए खातिर दे दे, तू खाए ले। तोहर चलिए दाल रोटी खाए के, सोवा। हमरे दूध ना होई, कहाँ से हमका पियाई? दाल ओल खा तबे त। हाँ, हाँ, सोवा, सोवा। लेके आए हैं इन्हें बेटवा, दाल पीही, दूध पियही। हमार अम्मा ऐसन होइ जाई, हम ना जानत रहली। बतावा, छोटकी के ले जाके अंदर सोवाए हैं, ओका काव खियावत हिन, काव पियावत हिन, हम तो देखबो ना करे। आ हमका लिया के ठंडा पानी थमाए देनी फ्रिजी के। अब हमका नुकसान करी, खांसी आई, हमरे बिटिया के नुकसान करी। अभी तक हम जब से आली, एक रोटी, एक कुछ ना मुँहे में गल बा। कहाँ से हमरे दूध दूध होई, हम अपने बच्चा के पियाई उआई, हे भगवान। हेलो, हाँ भैया, तोहार आज शादी हो? ठीक भैया, हम शाम के पहुँचत है, बराते तोहरे जरूर चलब भैया। तोहरे न चलब यार, केकरे चलब? अरे हे बेटवा हे। का माई? भगवान कितना निक दिन केहे हैं। का भे? अरे जाता, अच्छा अच्छा मेवा मसाला लियाउता, दुल्हन खियाई पियाई, तबे न राजा के न्याय बेटवा पाले। तै सही कहत है, जात है आज कुल पूरा मेवा मलाई कुल लेके आवत है, ओके हम काजू, बादाम, छोहाड़ा, गरी कुल लेके आवत है। हाँ, ओके लियावा, कायदे से खियावा पियावा, ओकर ध्यान द। अब भौजी, कौनो चीज कमी ना हो। अब भौजी को ले आई। आए भौजी, कुछ सोट फोट दे देबे पिए। सोट देबी? और का, सोट फोट दे दे, पी ले। भौजी के बिटिया भई बाटे है, का हमाई टिकठी पे लेके जाए का, कान दे का? यो बात तो माई सही है कहत है। जात है, तुरंत लेके आवत है। लेके आवा। बिटिया पैदा करके लेके सोई हैं, हमें कान दे का, कान्हे पे लाद के ना लेके जाए। बेटवा तो भा बाटे है, हमें फूके लाए, कान्हे पे लाद के ले जाए। ये जौन लेके सोई बाटे नहीं है, कौने काम का बा? चली उतलाई, सबके खाना पानी बनाई देई, पोता भा हमरे, तबन अच्छे अच्छे से। का बेटवा, आ गया? माई रे। का? एमे काजू, बादाम, पिस्ता कुल रखे है। चल हाली हाली दुल्हनिया के पीस के दे, ताकि लपस खाए, बढ़िया दूध उध उतरे, ताकि लड़किया पिए एकदम अच्छे से, पोड़हार लड़किया होए खूब जबरवार। सही कहत है। उन्हें माइक का लिया है, सोट फोट लेता है वो तो। हाँ, हाँ, उन्हें सोट लिया है। पीस पास के दे दे। हाँ। चल। हाँ सखी, देखा तोरे व्हाट्सएप पर फोटुआ भेजे ही। क्यूट हौ ना? हाँ यार, का नाम रखी? आयांश? चला ठीक हौ, मौसी नाम रखत हियाँ तो ठीक बा। सब बढ़िया हौ। ला दुल्हन, ला, मेवा पीस के लिया है, उठा, पी ले। रुका सखी, कर दे फोन। का अम्मा? हला, पाँचों मेवा पीसे है, एके पी लेबू ना, तो तोहरे देहिया में फुर्ती रहे, आराम रहे, भैया हमार हष्ट पुष्ट होए। अम्मा, पी ना पाउब, हम जानती है, अब सवेरे खाए रहन दाल रोटी, मन ना मन कहा। अरे दुल्हन, पीबू ना, तो तोहार शरीरिया कैसे सुखी रहे? आय? पी ले, पी ले। अरे अम्मा, पी लेब, लेकिन अबहीं ना हमार ना मन कहत, हम बाद में पी लेबै। कहो दुल्हन, पीबू न, तोहार शरीर सुखी न रहे, तो बच्चा कैसे सुखी रहे, बतावा? अरे अम्मा, अबे हम पी लेबे, कहते दीदी पी ले, हमार ना मन कहत हौ, दे दे उनका पी ले। पागल हऊ? दीदी के देबै? ई हम बेटवा बिना मंगाए है, ई है। बेटवा के दूध होए, अच्छा हो, लड़के रहे। उ बिटिया बिना हम सोट फोट मंगाए है, एसवानी फछवानी दे देत है पीस पास के लपसी फपसी बनाई के। अम्मा, अब हमार ना मन कहता, यहीं रखत है ना, हम बाद में पी लेबे। हमार एकदम हमें तिनको ना मन कहता, ऐसे लागत है ना कुछ देखे के बाद जैसे मेरे उल्टी हो जाए। हाँ। खाए पिए के ना मन कहता है। चलो ठीक है, तब आराम करा, वहाँ 5 मिनट बाद देबे। ठीक बा। चलो, चलो, आराम करा। हे ला, ले जा अपन नतिवा मेज खून दे। ठीक है, वो भैया आवत है, मेज देबे। ठीक बा। चलो, ये रख देत है, अब 5 मिनट बाद जब आराम हो जाए, बताए दू, दे दे। ठीक बा। अम्मा ना हमरे इतना परेशान रहत ही, का जनी केतना खाई, इहाँ खाए पिए के सरवा मन कहते ना, ना कुछ देखे के बाद जैसे उल्टिया है न, उल्टिया है ना, पर का जनी काव काव खाई ले। अरे राम रे, केतना जोर पिरात बा पेटवा में। चली देखी अपने अम्मा से बतलाई ली काव करती हैं। हला दुल्हन ला, नमक रोटी खाई ला, हला पानी पी ले। पी ले, ऐना उठावा, धरा सोवई। चल के हाँ देखा, दुल्हनिया कपड़ा छोड़े बा, हमार कपड़ा छूटा बा, कुल ओके धोई नावा और झाड़ू बर्तन करा। अरे अम्मा, अबहीं तक काले लड़की भइले, आज हम काम करब का, हमार दशा होई, और ई खाए से हमार का हाल होई? ना एका खाए से हमार पेट भरी और ना हमरे दूध होई, हम लड़का के का पियाई? तो का हाथी होई, पहलवान होई क्या? बहुत जरूरी ना है दूध होई के, बहुत जरूरी ना है पहलवान होई के बा। अम्मा, पहिले तू कैसन रहलू, इतना मानत रहलू, हमने के टॉनिक पियावत रहू, जवन मांगत रही मुंह से निकल जात रहा, तुरंत ला के देत रहू। काहे बदल गऊ अम्मा? काहे ना बदल जा, हमार इच्छा पूर भय, जवन हम चाहत रहे तवन त नाई भय। अम्मा, भगवान बिटिये बेटवा देते न अम्मा, काहे कि तू ऐसे कहत हऊ? कुछ ना है। तोहू कहियो कोई के बिटिया रहलू। हम जैसे कही वैसे इन्हें सोआवा, नमक रोटी खाए के, पानी पी के, चल के झाड़ू बर्तन करा, तुरंत कपड़ा सब कर धरब, धोवा। ए अम्मा, रोटिया इतना टाइट कि टूटत हाथे से, यानी कैसे दांते से हम कूचब? हमसे ना पानी पी ले, जिन खा, ऐसे पानी पी ले। अम्मा, खाली पेटे सिर्फ पानी पी पी के हम कैसे जी, कैसे रही? जैसे भगवान तोहसे रहावे वैसे ही रहा, चुम्मा चला काम करा। अम्मा, बहिनी के हमरे मीज दे तू ना। सोआवा, मीजब बहुत जरूरी ना आइबे, सोवाई दे। सोवाई दे, से सर्दी न लागे, मरी न जाई। अम्मा, चला, गाड़ा तो हमरे बहिनी के खटिया टूटा ही, खटिया सोवा दू। अरे उठबू? चल के देखा था कुल सारा काम परा बाटे। आ यही नमन नकल बतावा। काम करा। चला। अरे अम्मा, हमार तबीयत ना ठीक बा। चुप मार के टोटी चालू कर, कपड़ा धोवा, तबीयत ठीक हो जाए। हला, धोई ना आवा। अम्मा, अभी काल त हमरे बिट्टी भइल, आज हमसे कपड़ा धोवावत, हमार तबीयत बहुत खराब बा। आराम से कचरबू, ही ही करबू, देश दुनिया के देखावत हऊ, हम कपड़ा कचारत हई। अम्मा, कचारत है, हम ना जानत रही अम्मा, तू इतना ढाबू हमका। नहीं तो जैसे भगवान पहिले ना देत रहन, तबो ना देले होतन, तब ठीक रहला। हमरे कोखी में बिटिया का हो गइल अम्मा, तू हमका बहुत डाहत हऊ। चुप मार के काम करा, तोहे डाहत बुझत नाहीं है। जवन जैसन किस्मत में चढ़ाए है, वैसे पावत हऊ। हे अम्मा, हम का जानत रही हमरा बिटिया होई, और का बिगाड़े बा बिटिया भइल बा, त उ अपने घरे चल जाई आज न बिहान। का हम तोहे बिगाड़त है? काम धंधा न करबू, अपने खाई नहाई के पाई जाबू, अपने आप बिटिया के सेवा होई जाए। काम धंधा ना दुनिया करे, तोहर का हम बिगाड़े है? काम करे में नकल लगाए हैं। अम्मा, हमरे बहुत चक्कर आवत, हमसे कुछ ना हो पावत है। चला, चला, चक्कर आवत बाटे, अब शांत हो जा, चला। चला, तू मर काम कर। कुल कपड़ा धोई के और डारा फैलाए दू, हम चलत हई। आवा, ठीक बा अम्मा, ठीक बा अम्मा, जा। हमार अम्मा इतना हमका सतइया, हम ना जानत रहली। ऐसे अच्छा हमका बिटिया भाई नाई भइल होत, जियत खाती रहती। एक ले हमार तबीयत नाई ठीक बा, ऊपर से अम्मा इतना हमका काम अबहिये से करवावे लगनी, उधर हमार बिटिया रोवत बा। अम्मा ऐसन हो जाई हम समझ ना सकत रहे। ओनहु तो कोई के घरे के कबो बिटिया रहल होइया, ओनहु तो कोई के माई के कोखी में जन्म लेले होइया। बतावा, आज हमार बिटिया बा, ओका इतना जरत है, इतना जरत है, टूटा ही खटिया पे सुताए हैं, यहाँ तक डारा भी ना बान्हत इनके हम झुरवा लें कपड़ा अपने बच्चा के, कहाँ झुरवाई? ए पटकते ना बा। चला झुराबे करी चू चाय के पानी। हमार बिटिया रोवत बा, अम्मा भले माने जाने ना, पर हमार बिटिया बा, हम ओका पैदा करे हई, हम जानत हई ओकर मरम्मत कैसे कई जात है, ओका हम बहुत प्यार करब। रुक जा बेटा, आवत है। हे दुलहिन, दुलहिन, उठा, उठा, लिया तनकी तोहरे मुड़वा तेल ओल धई देई, तोहई तनकी दवाई में देई, आउ तब भैया के दवाई। निराल सौतई हऊ, कुछ लड़किया उड़किया के नाय ध्यान करत हऊ। अरे अम्मा, रच के तेल ओल लगाई दे। इतना जोर पिरात है। हाँ। रच के ना रखो। अच्छा। अम्मा देखो भैया मोटात बा ना। हाँ। अरे दुलहिन, इतने निहोराए कि हमरे एक हुए पोता भा बाटे। देखू, जवन राजा लड़के पैदा होइ गई बाटे है कि घरे में रहे, जहाँ देहे ते हंसत खेलत, देख के जीव जुड़ाई जाए। दोनों मिला के एक्के साथे बर्थडे मनावा जाए, दीदी के बिटिया का, इहू का है। बिटियवा के बर्थडे मनावत हऊ। भगवान इतने खुशी के दिन के हैं, भैया के अपने हम बर्थडे मनाई, बिटियवा बेटउआ। बिटियवा तो अपने घरे चली जाए, सबकर हम बर्थडे मनाई। द दुलहिन, द यही हथवा द। अरे अम्मा, रहा दे तू, हथवा हथवा ना पिरात हो, रहा दे हथवा हथवा। ना पिरात बाटे है, सेवा के मतलब कुछ होत है, शरीरिया सुखे रहत है। अरे इतना सेवा ना कई दा, दुनिया में तोहरी सास ना रह जाए। अरे बस करा, कहत ही। अरे अम्मा, गुदगुदी लागत हमरे, रहा दा। बस करा, अब चल ले जा अपन नाती पोता में जा, हम सही बाटे। हाँ, तू सही है ना? हाँ। हाँ, तो ठीक है, हम जात हई। कुछ लल्ला के जात हई, हम मीज देबै, मीज ऊज के तनकी। हे अम्मा, हाँ। अब इतना दिन हो गया, अब चलते हम अपने खाना पीना बनाओ, कितना दिन तू परेशान होबू अकेले? अरे दुलहिन, तू खाली लड़किया पे ध्यान दे, लड़किया सुखी रहे ना तो कुल होए। अरे अम्मा, तो अकेले कितना परेशान होबू, दीदू के देखत ये लड़किया बच्चा हो, चला हम कुछ काम कराई लेते हैं। ऊ मलिछिनिया केथा बिना बा। अबे रसोइया करे, अपन झाड़ू पोछा करे, बर्तन धोए, कपड़ा धोए, कुल करे। तू इतना घबरा जिन। अम्मा, अकेले कितना करिए, देखत क्या, नौक लड़के बच्चे भा, हमरो लड़के बच्चे भा, हम दर्द समझत ही, उतना नौक पिरात होए, ओनक तो पहले उठी है। हाँ, हाँ, ठीक है। ओनक पहले उठू, हम जाते बच्ची के मीजे। जाते मीज के लिए हम आवत है, तू अपन आराम कर। 10 साल उन्हें आए होई गए, 10 साल से खाते बनवत बाटिन। अब 10 साल के बाद एक ठी भबऊ किया तो वो बिटिया करिहिन का करिही? चुप मार के तू अपन लड़किया देखा, अपन लड़कियो देखी, कमवो करिही। तू घबरा जिन। भैया के अपने मीत दे, लाला हमार बड़ा होइ जाए, भैया हमार दरोगा होइ जाए, भैया हमार सिपाही होइ जाए, बड़ा होइ जइहीं यशोदा के लालन, कब बड़ा होबा, कब बड़ा होबा तू, कब बड़ा होबा। हे अम्मा, बबुआ के खेलावत हूँ ना, हमरी बहिनी के भी पकड़ा, हमार बिट्टी के पकड़ा, तनके हम जाई कोयर बाल देही। अब एक जने के मीजत दबावत है, लेके हट जा। जा हुईं आपन मीज ले, हुईं कोयर बाला। जा अरे अम्मा, मीजा ना त पकड़ा, हम जाई तनी कोयर ओयर बाल देई, खाए ले गइया। ना हम पकड़ पाई। लेके जा हुईं आपन पकड़ा, नावा, बाला। अम्मा बतावा, तू काहे ऐसे करत हऊ? एक लड़का ले है ना। आगे कबो तूहू कोई के बिटिया रहलोबू ना, ऐसे तोहू रहलोबू अपने माई के बिटिया, ऐसे काहे तू कहत हऊ? तो का भा, तब एक ले है, एक ही हम सेवत है, एक तू से ले। हम तो सेबे करब, बाकी दुनिया भर के कमवो तो बताए देले बाड़ू, ई करला, ऊ करला, ऊ ना कर, तबो चार बात सुनैबू काहे हमके। ना करबू? केथा बिना ना करबू? बिटिया पैदा केहे हऊ ना, बड़ा जांगर करे के होत है। बिटिया के सेवा करा, जाए कामव करा। हे अम्मा, बतावा का एकरा में कमी बा और इनका में का फर्क बा? हम तो फर्क ना कहत हई कुछ, काम करे के कहत हई, काम न करबू त कहाँ से मिले और कुल? अम्मा, जब हमरे बिटिया पकड़बू तबे तो कमवा करब। एका लेके हम कैसे काम करी? नान भर के बा, इतना तेज घाम होता, अगर घाम लग जाई बीमार हो जाई हमार बिटिया। मीज दे, दबाई दे, सोवाई दे, आराम से खेले जाए, काम करा। हमें पहाड़ा जिन पढ़ावा, हमरे पेट के लड़किया हमें पहाड़ा पढ़ावत हो, हट के जा चुप मार के। अरे अम्मा, एका पकड़ ला, बहुत रोवत है, खटिया पे सोवावत है तो। हम 10 जने के थोड़ा सेवा कर पाई, एक जने के करब। चला बिट्टी को पढ़ावे आए हैं ना। पीठी पे बांध के और काम पूरा करब हम। जा, पीठी पे बांध के पूरा करा। आई हैं ना, मैं नकल देखावे। नहीं भाई बिटिया नोखे के, नोखे के बिटिया पैदा केहे हैं। जान पाट बाटे बिटिया ना केहू के बाटे। इनकर बिटिया जब लेब मीजब तब ये काम करी, नहीं तो ना काम करी। दुनिया अपन बिटिया बेटवा मीज के काम नाहीं करत, फालतू बकवास करत हैं, दिमाग खराब हो जात है इनकर बकवास देख के। बतावा, सौरी बरही कहिए निमुक गए, सब खाए खाए चला गइन, भट्ठी ऐसे परे बाटे, ई ना के केहू तोड़ दे। लावा हटार दी ईंटवा, ईंटा खराब होत बा एही में। अरे हे दुलहिन। का अम्मा? तू रहइ दे ना, तोहे कवन काज होत अबे, तोहे 10 दिन 15 दिन के लड़किया भा है, तब से तू लागू भट्ठी उजारे। ओजन फोजन काम तो जिन करा। अरे त का बहुत ओजन ओजन थोड़ी बा, हल्का हल्का बा, हटार दी, ऐसे जुड़ा बा, देखा दिया निक ना लागत दुआरे। तू रहइ दे, चला अपने लड़के के ध्यान करा, खाली ओके हरदम सेवई पालक ध्यान करा, खियावे पियावे के ध्यान करा कि ओके हम का करी कि उ सुखी रहे लड़किया। चला तू चला। अच्छा ठीक बा। हे भट्ठिया लेकिन बिगड़वा दू, दुआरे परा बा, निक ना लागत बा। यहीं कहीं जात रहे ना बहिन, आयन देखेन हमका रिचो ना निक लागत रहा। के रहा जात? अरे अम्मा, ही कहीं हमहिन जात रहे ना, आयन देखत है दुआरे कहीं चार ठी मनई आवत जात ना, बरही 3 दिन होइ गए बीते, अबहिन तक भट्ठे जुड़ी नहीं है। चला जुड़ी रहे दे, चला बाद में बड़की आए उजाल ले। चला ठीक बा। चुपा जा बिटिया, तोका मिजा गऊ ना? हाँ, मिजा गइल हमार बेटी, बड़ी खोजे हमार बेटिया। पहिला, पहिला, कपड़ा पहिला। पहिन ले बेटा, भूख लाग बा, तोका भूख लाग बा? अरे हमार बच्चा के भूख लाग बा। चुपा जा बिटिया, तोहार करम खराब रहा कि तू एक घरे में जन्म ले लू, नहीं तो हमरे करम कौनो जन्म का खराब रहा, जिन तोका पैदा कैली, न तोके ढंग के खाए के मिलत बा, न दूध हमरे होत बा तोका पियाए ले बिटिया। एक घरे में आए के ना तोहार जिंदगी खराब हो गइल बा, तोहार कौनो मान जान नाई बा। का करे तू बिटिया बन गयू बहिनी, हमार बेटा। अगर तू बेटवा होतू ना तोहार दादी तोहका बहुत मानत। अरे हे, का कब ले मिजबू पियबू? चल के हाँ भट्ठी उजारे गुजान ना आवा आज के। ठीक बा अम्मा। ले जा ना सोवावा। अम्मा ले तू तो हम कमवा काई ले, बहुत रोवत बा। हमहू काम करे, ले जा सोवाई दे, सोवाई के आवा है काम करा। अम्मा ई अभी तो मिजाइल बहुत रोई, चुप सोवाई देब तो। रोई तो रोवई दे ना, चला आवा, जा सोवाई के आवा। अम्मा कहाँ सोवाई हमें का? अरे खटिया पे सोवावा, वही कहाँ सोवावत हव? ये जिन सोवावा, ले जा खटिया पे सोवाई आवा। अम्मा यहीं रहा, अपने खटिया पे कौनो गिरा उरा दे, कुकुर उकुर काट ले तो हूँ ना रहबू त। यहीं रहा, यहीं कामो कर लेबे, देखब हम। नहीं त अम्मा ले तू ना हमार बिटिया ले ला, हम कमवा कर लेत हई। अरे हमें काम बाटे, हम जाते काम करे, हम बिटिया लेके बैठब त और काम होई कैसे? हे भगवान, अम्मा, अइसन तू हो जाबू, हम नाय समझे रहे। तू हमरे बिटिया के मनबू जनबू ना। आखिर तोहरे बेटवा के न बिटिया बा, तोहर पोती बा अम्मा। कल तोहे पानी देही, लोटा भर के पानी देही, तोहर सेवा करी, तोहरे मूड़े पर तेल धरी, तोहर गोड़ हाथ दबाई। तो का करी, हमरे बेटवा के बिटिया है तो हम फेंके हई? अरे मीज द, पियाज द, सोवाई द, अपन काम देखा। रात और दिन तोहू लेके बैठी रहा, हमहू लेके बैठी रहे, तो और आगे काम कैसे होई? लेके चला, छोड़ा। अम्मा, छोटके के रातों दिन हाय धोन उहै बैठी रही, उहै मिजी, उहै पियही, और कहाँ से आए? हे अम्मा, तू तो छोटको के बाबू के हमेशा कोरा में लेले रहेलू, सोई जाला तब छोड़ेलू, नहीं तो हमेशा तू ओका खेलावत ओलावत रहेलू। हम केहू के ना हमेशा खेलाई। उ तो हमई कान्ह दे। हमार बिटिया बेटवा तो रोवत अपने घरे चली जइहीं। अम्मा रोवत बा, तोहर पोती ले ला, हम काम कइ लेथी अम्मा। चलो सोई दे, रोवत हईन ना, मर न जइहीं। रोई लेइहीं, रोई चुपाई जइहीं, आवा। बैठ के नकल जिन लगावा है, चल, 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 मत काम करा। हमार बिटिया घाम लागत बा अम्मा। घाम ना लागत, चला, आवा। बहुत नकल लगाए हैं, चला। अम्मा, हमार बिटिया रोवत बा, ओका घाम लागत बा। हाय धुन, उहै बिटिया, उहै बिटिया। चल मार के ईंटा उजारा, ले चलत हई, हम सब खियाई देई। ठीक अम्मा, हम कुल कइ लेब, बस तू हमार बिटिया के उठा के खिला दा, तनके ओकर निप्पल में दूध पियाए दा अम्मा। दूध कहाँ आटे, उ तो सबुनदाना रहल, चुराई के बन्ने पातर के करे हई, ओहू पियाए दा जा। इतनी जल्दी मर ना जाई, उजार ला, जा पियावा। अम्मा, ऐसे मत कहा, तोहर हाथ जोड़त ही, हमार बिटिया के मारा मत, हमार बिटिया ही सहारा बा। ऐसे काहे कहा तू हमेशा कि मर जाई, मर जाई? ओका हम पैदा करे हई, जैसे तू अपने माई के पैदा भय रहू ना, वैसे हम ओका पैदा कइले हई। अरे हऊ हम जानत हई, हम लड़किया ना है, मैं सिखावत हऊ, पैदा केहे हऊ। हम लड़किया है क्या? हम जानित ना है कि तू पैदा केहे हऊ। जवन करे के करा, कई के जाई दूध पियावा। उजारा, फटाफट उजारा, हम जात हई बजारे, बजारे से हम आवत हई, ये देखत हई, एको काम बाकी न रह अम्मा, जाए। बजारे जातू ना, हमरे बिट्टी के ना एक जॉनसन बेबी पाउडर लेते आऊ और तेल लेते आऊ, अम्मा। वाह भाई वाह, करू क तेल और सरसई के बुकवा ना मिजाए, जॉनसन बेबी तेल मिजिही। वाह, खटहिया के देखा, मुँहे के माठा ही ने। अम्मा, घरे के तेल रहत त लगइबो करी, उ तो बजारू तेल बा, लगाई ला, हमर बिटिया के छाला पड़ जाते देही भर। अम्मा ना सुनत है, इतना दिन खराब होई, नैहरवा वाला हमार गरीबे मिलन, नहीं तो दे देता ना पैसा वैसा, तो तेल मंगाइत, पाउडर मंगाइत, साबुन मंगाइत, हमरो बिटिया गोर के हो जात, जैसे छोटकी के बेटवा एकदम गोर ओर के बा। का करुआ, चुरा चुरा के बजारू तेल मिजत है, ऐसे हमार बिटिया एकदम करिया बा। बिटिया, तू हमरे कोखी में जन्म लेके बहुत बड़ा गलत कइ देले बाटू। अरे बाप रे बाप, हमार बिटिया बहुत रोवत बा, जल्दी जल्दी काम कइ लेही। ओका खिलावे के बा, ओका मीजे पियावे के बा, जल्दी जल्दी काम कइ लेही। गई रहे बजारे, गए पोता के अपने बेबी आयल तेल लेत आए, पाउडर लेत आए, कुल अच्छा अच्छा सामान लियाए है। अब ओके मीज पियाई जाए, भैया हमार हष्ट पुष्ट होइ जइहीं। अरे माई, माई, बजारे गए पैदल ही आए, गोड़ हाथ पिराए ले। ए दुल्हनिया, आवा। का अम्मा? हे देखा, या बेटवा बिना पाउडर लियाई है, एके मालू। अरे हाँ अम्मा, बेबी पाउडर। ला, हला, जॉनसन तेल हिमालय। अरे हाँ अम्मा, भैया बहुत तेज मोटाए ना। हाँ, हाँ, अउर ला कपड़ा लियाई है। हाँ, दुई सेट कपड़ा लियाई है, ओके मीज पियाई के अच्छे से पहिराए ओढ़ाए के रखा करा। अरे हाँ अम्मा, वो याद करे हम कि एकर पोता है। हाँ, ला, खाए पिए के सामान तोहे लियाई है। अम्मा। का, आई गयो तो? लाए हो अम्मा? का लियाई है ये? पोतवा बिना लियाई है ये। चला, एक जोड़ी तू ले ले कपड़वा। हाँ बहिनी, तनके हमार बिटिया पहिनी। हट तो। का भल अम्मा, दे। पोता पहिर ले, जब पुरान होइ जाए तब तोरे बिटिया के दे। ला हो। काहे अम्मा, हमार बिटिया नया नया पहिन सकेले? अरे पोता पोता होत हैं, पहिर ले ना तब दे। हे अम्मा, हाई दे दे तू पाउडरवा, हम अपने बिटिया के पाउडरवा, उ पोता हउ, मल जाए। तू अपन करू क तेल मला करा। तोहार जौन पोता भल बा, उ गोर क बा, हमार बिटिया करिया बा। पाउडरवा दे तू लगाए को, ओको गोर कइ दे। गोर ना जरूरी बा, जब करिया पैदा के, उ त करिया ही रहे, तेल लगाए ना गोर होइ जाए। अम्मा, तू काहे ऐसे कर? काहे तू हरदम नकल लगाए रहत हू? 10 साल से आए, काऊ बनाऊ, काऊ बिगाड़ू? अम्मा, हमरे बेटिया बदे कुछ ना लेके आऊ? कुछ ना लियाए, ई तो दुल्हनिया के लियाई, खाए पिए बिना बेसहानी। ला हो, ले धरा। उनका नमक रोटी खियावत हू, सूखे सूखे, उनका बेसहानी खियावत। ए दीदी, ले जा तू खाई ला। दे। हम लियाई है तोहे बिना ना, तू बहुत मयान हऊ। अच्छा, ठीक बा। हाँ, कमाई के लियाई हऊ का? ले जा धरा। अम्मा। जा तू, जवन हम देई, वही खाई पी के आराम से काम धंधा करा। ए अम्मा, ई बतावा, तोहार पोतवा जवन है, ओकरा अंदर में सोना जड़ा का, ओका चपकाए रह तू? हमार बिटिया जवन है, त का कचड़ा ओकर में भरा है, ओका इतना मानत हो, और हमरे बिटियावा के अंदरवा का कचड़ा, माटी, गूह भरा बा का, ओका हमेशा छीदिर छीदिर लिदिर करे रहा? कहाँ छीदिर लिदिर के हई? जवन बिटिया के फर्ज है, तवन बिटिया के होए, जवन बेटवा के फर्ज है, बेटवा के होए। का छिदिर बिदिर के हई? बिटिया के फर्ज हउए जवन उहे कई के मनई के मीज पिए काम धंधा करा। बेटवा के अच्छा अच्छा खियावा पियावा, अच्छा आदमी होए, हष्ट पुष्ट। बिटिया आज के बाटिन, बिहान अपने घरे चली जाई, हमें एक लोटा पनियो न देई, हमरे मरे जिए पता न पहुँची, पानी दाना देवे कि न पहुँची। ए अम्मा, उ तो पहले बाटे हमें ले जाए कान्हे पे लाद के फूके तापे। अरे अम्मा, ऐसे मत करा, पहले पोती तैयार हुई तोही के पानी देई, जब देवे लायक हो जाई त। जब जांगर घटे तब देबे न करे, अब हमें देख का करे। जा चुप मार खटा। अम्मा, हमरा बिटिया के कुछ ना लेके आओ, हमें बहुत तकलीफ होत बा। तोहे तकलीफ होत बा ना, उहे पहिराए ओढ़ाए, तब उहिन से दे दे, जब पुरान धुरान हो जाए तो। जा अम्मा, जवन तू करत हो बहुत अच्छा ना करत हो। भगवान तोहके भल भविष्य बनाए रहे। हम अच्छा करी चाहे खराब करी, तोहे जौनी दिन धरती गिरी ना, उही दिन से तोहार आत्मा टूट गई तोहसे। इतना दिन से आई रहू है, भ ना, भ ना, भ त काऊ बिटिया। कवन वंश जगाऊ, कवन घरे में बधाई बजाऊ, कौन खुशखबरी लियाऊ? जाई कोई नाई दे, गाय खड़ी हो छपटियात बा। हाँ देखा बछवा आई बाटे, गाय के मारत है, गैया के मारत रे। अरे माई रे, अरे माई रे, बाप रे, बाप रे, बाप। अरे हे दुल्हनिया रे, अरे माई रे माई, गोड़वा टूटा रे। हाय, हाय। का भा अम्मा? गिर गए, घाव लग गए रे। आ गइया के सड़वा मारत रहा, दौड़ी जात रहे। अरे देख के ना चल सकतू, लड़किया लाग गया का, तू गिर गऊ? अरे चला उठा। बच गया रे। ए दीदी। अरे माई रे। उठा। उठावे ना पावत है अकेला। अरे रे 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 रे। अम्मा गिर गई। अरे अम्मा, कैसे तू गिर गऊ? अच्छा, तू रहे, हमें पकड़ाई के। छोड़ा। अम्मा, उठा। अरे। उठा अम्मा, उठा। गोड़ ना था, मत छोड़ मैं। आई, आई, पकड़ाई। गोड़ ना थी, तुरंत गोड़ टूट गया, लेकिन तब अब अरे माई रे। बतावा, हमरे भाई बियाह परा बा और फोने फोन आवत बा, "बहिनी कब आवत है, बहिनी कब आवत है?" बूढ़ा के भरोसे रहन, सोचन चलिए साथे, लड़किया बच्चा संभरिए, सज धज के घूमब। अब इन तो जैसे लागत नान भर लड़किया भाई हाथ है गोड़ तूर ले गिर पर के। अब काव करी, कुछ समझ में ना आवत बा, कैसे जाई हम नैहरे। कुछ तो दिमाग लगावे के पड़े हमका। माई, हाँ, तोके इतना समझाई, सही से रहा कर, आखिर तोर टांग मोच खाई गी न, जिंदगी बेकार कइली ते आपन। अरे बेटवा, अब तो हमारी जान जिंदगी भर हम ऐसे ही डोलब। अब जिंदगी भर पिराए हो, जब जब पुरुआ हवा बहे तब तब दर्द करे। हाँ। बताओ, ऐसन काहे करी तैं? बताओ माई। अरे भैया, का बोलत हया बिना बात का बात? का हम हथवा गोड़वा अपन जान के तोड़ ले का? बैठ माई, अब का करबी? हाँ। एक तो बुढ़ाई के शरीर तोर, ओमे पैर मोच खाई, बड़ा टेंशन बा। आराम कर। सो अब बहुत दिक्कत बा माई। का बूढ़ा के हाथ गोड़ टूट गए, हम नैहरे न जाब। हमरे भाई के एक ठे नोखे के बियाह परबत, नैहरे न जाब हम। चलती बूढ़ा कह देब, जाती नैहरे। हे अम्मा। का दुल्हन? जाती नैहरे, ले अपन नतीवा देख ले एक दाई। आए का ये दुल्हन? आए कवन बात बोलू रानी, हमरे गोली लागत है। कैसे गोली लागत बा? हमरे भाई के बियाह परब, भाई। आए बियाह अपने ऐसी तैसी में जाए, हमार गोड़ टूटब के, हमार दाना पानी दे के, हमार दवाई दर्पण दे, हम खटिए बैठी है, कुल भरोसा आज का हमरन भरोसे आ का? तो एक ठे और पतोह है, भैंसवा एस बैठा है ना, कई पई तार सेवा का? अरे काहे ऐसे बोलते मलकिनिया? ऐसे काहे बोलते हैं? ला बेटवा, हम जाती नैहरे। अरे बहिनी, तोहरा ऊपर हम पूरा दल थामे रहे हैं कि हमार दुल्हनिया बा, हमार निक बेकार कुल देखे, दवा दारू। अरे तोहरे निक बेकार चक्कर में अपने भाई के बियाह में न जाई का? एक ठे महीनों के बहिन ही, हम न जाई, हमार छोट भाई है तो। अरे का दुल्हन, उ मलिछिनिया कुछ करबे न करे, ओकर हमें कौनो भरोसा ही नहीं आवे, कुल भरोसा। करे चाहे न करे, हमसे नाय मतलब हो। हमरे भाई के बियाह हम जाबे, तोहर हाथ गोड़ टूट गए तो हम थोड़ी करें जा अपन हाथ गोड़ तोड़ ले। देख के चले के चाही तू का ना। अरे कैसे बोलत हऊ दुल्हन, ऐसे ही बोले के चाहे। ऐसे बोले के चाहे। हमार बेटवा दे, हम जात ही। हम तो कहे तोहार बेटवा दे, हमरा पोता हो गई है। हाँ, तू एक मारा कहे एक बार देख लिया, काज नहीं आवत ले मर जीजा पता ना देखे के पावा कि ना, तब हम कहीं देख ले जात जवाब। जा बहिनी दुल्हन, तोहरे भरोसे त हम कहे कि ओका त हम छिया छिया केहे रहे हैं, ओकर कवन भरोसा बा, तोहार सेवा बर्दाश्त करत रहे हैं। हमार बेटवा दे। तू जबरदस्ती बेटवा लेत हऊ है। चला चलती पा लागे। अरे का दुल्हन, हम जाए न देबै। अरे बूढ़ा कैसे ना जाए देबो, हमरे भाई बियाह परब बतावत यह। माई गोड़ टूटा बा, हे। नदी गाड़ू चलो, खुद पहुँचाए दे ना, तो हम जाते, हमका जाए दे, हमसे ज्यादा मारा तो नियत अंदर हो जाए भाई। जो, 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 जो। अरे हे दुल्हन हे। हे बूढ़ा का चाहत ये जर के हथवा गोड़ तार तूर दी का? हमका जाए दे ना, ये भाई बियाह परब, अपन हाथ गोड़ लेके ही परा छोड़ा, मारा जाए, जोर करा। जाए, हम सेवा करा, बड़े भौजी करे, जाए दे। अरे राम हो राम, हम यही के भरोसे रहे, हम तो बड़की कबहू छिया, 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 छिया कहे रहे, सौरी मोके नूनो पानी नाय देहे रहे। सारा सेवा बर्दाश्त इनकर के है, तवन हमें तोड़ के भागी जात हइन, हमरे दुखे तकलीफे के नाय होत हइन। के होए हमरे दिन रात के? हम तो दरे गोड़ हाथ तोड़ के बैठ गए। के हमें देखे ताके, के हमें रच के बाहरे भीतर करे? माई रे, हमरे ड्यूटी के लेट होत, हम ड्यूटी जात हई। अब यही दिन रात बिना बेटवा पतोह के है रहे। जात हई। हारे गाढ़े दुखे तकलीफे सब जने छटक जा। हाय हो माई, अब का करी? अब हमरे दिन रात के के होए? गोड़ हाथ तोड़ के बैठ गए। जेकर बिना दिमाग बान्हे रहते तो हाँ गई बियाह थाम है। हरे राम हो राम, अब हम का करी? सारी हम बड़की कुछ समझते ही न रहे, बड़की के बड़ी हम सासत केहे रहे हैं, जेकर हम सेवा बर्दाश्त केहे, उहो हमरे दिन रात के नाय भे। हे भगवान, अब का करी? अरे माई हो, आय, गोड़वा थमता ही नाय रे। अरे माई हो, अब का करी? अरे राम, हाय, हाय, कहो, कुल मिला चला गएन, अपन अपन कार देखत हएन, ओ गइन बियाह थाम्है, ओ चला गएन ड्यूटी थाम्है, अब के हमें खड़ी करे, के पानी दाना दे? ओ माई हो। का भल अम्मा? अरे दुलहिन, हम तो गिर गए, गोड़वा में घाव लग गा। अरे अम्मा, तोहसे तो हमके डरे लागत है, बस झिनझिना के भगा देबू, तब हम तोरे लगा दूरे से देख के रह जात है। अम्मा, कहाँ घाव लगा रहा तोका? अरे दुलहिन, बहुत बड़ी गलती तोहरे साथे हम केहे हई, काव झिनझिनाई, जेकर तो हम सेवा केहे, इतना देख रेख केहे, ते तो हमें जोहबई नाई केहे, भाग गहा बियाह थाम्है। अरे दुलहिन, तोहे हम कुछ नाई केहे हई। काव हम तोहे झिनझिनाई, काव हम तोहे अम्मा, हमरे बिटिया के खेलावे के ना होला, उ खुदे खेले ले, अब ओकरे आदत हो गेले खेले खातिर, तोहका खेलावे के ना होई। बस चुप मार के तू रहा अच्छे से अम्मा, और हमरे बिटिया के माना जाना, हम हाथ जोड़ के तोसे विनती करत हई, बिटिया तोहका पानी देई, तोरे मुड़े पे तेल ढारी, आज न बिहान तोरे अपने घरे चली जाई, तोहार हको हिस्सा नाई लेई। हाँ दुलहिन, हम बहुत बड़ी गलती केहे हई कि तोहरे बिटिया जब से भई तब से तोहार आदर भाव हम कम कई देहे। तोहे हम एकदम आदर भाव नाई केहे, तोहरे बिटियो का आदर भाव नाई केहे। कुल तू ही छोटकी करत रहे, ओकरे बेटवा करत रहे, तवन हमरे दुखे में हवा चली गई बियाहे में। अम्मा, कौनो बात नहीं, जाए दा, ओकरे भैया के बियाह पर रहा त गई, चला हम हई ना, हम तोहार सेवा करब। अरे दुलहिन, हमरे दिन रात के के होए दुखे तकलीफ। अरे अम्मा, हम बाटी, अभी हम बाटी। अम्मा, तू मत रोवा ऐसे, अम्मा, तू रोवा तो हमार करेजा फाटत, अम्मा, तू हमार माई सम्मान हो, अम्मा, हम तोहार बिटिया सम्मान है। आ तू रोवा मत अम्मा, चुप आ जा। ए अम्मा। जेकर हम इतना खियाए पियाए ते हमरे दिन रात के नाई भे। कौनो बात ना है अम्मा, हमहू जवन नमक रोटी खाए, हमरे जितना जीव शक्ति है उतना हम तोहार सेवा करब। आवा चला अम्मा, तोहका आराम करी। बिना हम कुछ नाई करत रहे दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती भई बा। नहीं अम्मा, ऐसे मत कहा। भाई, तब से तोहे हम बहुत सताए है, न तोहे एक सोझे खाना दे है, न पानी हे अम्मा, ऐसे गलती तो बहुत घरे में होत बा, त ऐसन गलती से जबे सुधार जेके आ जाए तबे। हे अम्मा, तोहका समझ में आ गल, तोहरे सुधार आ जाए, ऐसे बड़ी गलती माफी कौनो हो ही न सकत। हम तोहका माफ करे अम्मा, आ तोहू हमका माफ कर दे, जौन हम गलती करत रहली, तोहर बात ना मान पावत रही, ओकरे बदे हमका माफ कर दे। दुलहिन, नाही, तू ना गलती करत रहू। जस तोहार लड़की भई हम गलती किहे, तोहे कायदे से खाना पानी ना दे, तोहार लड़किया के देख रेख ना के, तोसे काम धंधा कराए, इहे हम बहुत बड़ी गलती किहे है। कौनो बात ना अम्मा, फिर भी हम ठीक ठाक हई, स्वस्थ हई, अच्छी हई, कौनो बात ना। चला तोहार हम सेवा करब अम्मा, जाए तो छोटको गल ही नहीं है रे, आज न बिहान अइबे करिहे तोहार पोता लेके। पोती तोहार खेलत बा, ओका खेलबो की जरूरत ना बा, उ खुदे लेकिन हमरे छोटकी के दिमाग तनकेउ ना, हमें माया इतना, हमार माई हमार सेवा किहिन, हमरे बेटवा के देखिन ताकिन, हर चीज गाजे रहिन। आज उनके हम दिन रात के नाई होत है, बहुत बड़ी गलती छोटकी कई गई नइहरे। जाए दा अम्मा, उनहू का दिमाग जब खुली ना, उनहू का लड़का बच्चा है, कल के बड़ा होई, जब ऐसे करिए तब समझ में खुदे आ जाई। हाँ दुलहिन, हाँ। चला आवा अम्मा। ऐसन न करे के आवा, हमार सहारा ले लो, आवा। ऐसन करे के ना चाहे दुलहिन, जेके बिना मर मरे उहे भाग गए। कौनो बात ना है अम्मा, हम बाटी ना।